हमार पैसा देबे? हट, कैसे पैसे बे? गोबरा फेंके आ रही, मंजूसवा के मलवा। हैं, तब? ओका आइसक्रीमिया खिया भी दे, हमसे 20 रुपया ना ले रहा। तुमसे 20 रुपया ले रहे हैं? हाँ। अच्छा, तो तेरे पास समोसा खिया रहे हैं? एक ठे खिया रहा ना? हाँ, तो? और पैसवा? और पैसवा का? एक ठे 5 रुपया का बता ना? हाँ, 5 रुपया का। 15 रुपया? तो रोजे रोज तो खात रहा। कहाँ रोज रोज खात रहे? रोज रोज नहीं खात रहा हो। और जना पैसवा ना पटत, हाँ? ना। कै रुपये बचा? 15 रुपया। 15 रुपये बचा, हैं? हमें दादी की तरह ही हमारे पूड़ी जन खाए रहा हो, के खाए? ओकर पैसा कहाँ जाए हो? और तू हमरे चाचा के बेटउआ के बरतिया में जौन गए रहा, ठूसे रहा, ऊ कहाँ जाए? हैं? एक दाग बदले दो दाग खाए, बोनिया रच के ना दे, त्रिसिया के मुँह लटके के, तो दो कालचुल दे दे, तो दूसरे के दिखावत रहे भैया, तो ना दे हमका मिठाई, हैं? अरे चल के पनीरिया चार कलछुल जब चाप के वहीं भर दे। हैं, मर जा, पनीर अब खाबे ना के। मैं राजा गुरु पनीर बनावत है। शादी में कैसे पनीर बनत है बे? पैसवा देबा कि ना देबा? ना देब राजू, कहाँ तोर पैसा ना दे दे, कब दे पैसे ना दे। अब जन खात रहे भाई चबका, ए लालीपॉप खिया दे भाई, ए चला अनिल खिया खिया दे। कहाँ जात रहो पैसा पे? हमार पैसा दो। नहीं यार। पैसा दो। हट जा यार, ना दे पैसा। पैसा दो। पैसा हमार, पैसा, हमार पैसा। अरे, का यार, का हो, गोटर का लड़ा बाबू? ये पैसा मांगता ना। किस पैसा? हमार 20 रुपया ले रहे हैं। अच्छा, पहले बैठा, तू सब पहले बस, तेरे से बैठा। पहले आप बतावा, का प्रॉब्लम बा तोहार दुनू जने के? हमसे एक दिन 20 रुपया ले रहे, मंजसवा के मलवा गोबर फेंका यार, ओका बर्फ खिया। हम जाने कि सारे ऐसे ही बटवाई की है। का नाम हो कि दूसरे के माल के चक्कर में हमेशा रहत। हमरो एक माल आई रही ना, हमेशा वही ले लिया रहत। एकर पैसो दे दो। ए भाई, हाँ। पैसे मांगता है राजू। ए, खात ना रहे हैं रोज रोज। का हो? एक दिन केर पखी खाना नहीं एक दिन एक ठे समोसा खिया रहे ना नील किया से। अच्छा, तो बात करो। अरे, हाल खा। देखता, मोन्टुआ आवा, तबे तोहार से जुगाड़ करे, खाली हमरे हाँ में हाँ मिला रहा। हाँ, हाँ भैया, अब देखा, हाँ। बम्बई साहब ना, अबे देखा कैसे ओकर IT थे, उ तो आधा हाफ ही आ जाए, मोन्टू खाली, देखा, तू टेंशन ले। देखा, दोनों जने फैसला करा दे, लेकिन तोहका से के हमरे खेते में खाद फेंकवावे के पड़े और का नाम हो कि छिटवावे के पड़े। आज देखा जोनहरी के सीजन आवत बा, बिना भाई कहे ना, ठीक बा? ए भाई, खादी फेंकवा जोनहरी देबा होता, खियाबो हमका। देखा जवन होई जाए बाल अगर नील गाय से बच जाए तो खियेबे करब, ना दिक्कत बा, तू सब खाली टेंशन ना, देखा जाए। ठीक। ए भाई। अरे मोंटी भाई, ए, ए मोंटी भाई, अरे हे मोंटी भाई। हाय। हाँ। अरे इधर आओ, हम सब इधर ही, आओ, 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 आओ। Hi, how are you? हाय, और मोंटी भाई, क्या हाल है? ठीक है भाई। अरे यार, अरे मोंटी भाई, कहाँ रहा था राजू तू? I am Mumbai. ये यार, ये यार, का अपने आप फिट किया है यार, ये बॉडी सॉडी, इतना स्माइल चेहरा पे, और ये का लगाया हो? ये हेडफोन है, हेडफोन। अच्छा, अच्छा। जब म्यूजिक चलता है इसमें, या, यू, या, कुछ, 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 या, या। अच्छा, मोंटी भाई, ये बताओ, ये तोहरे जौन फिट होए के राज का, वो बताई दे हमका सही के। देखा ना, या हम से सुनाओ जाए। 2-2 घंटे जिम करते हैं, 2-2 घंटे। अच्छा जी, माशाल्लाह, क्या खूबसूरत चेहरा है। ये स्माइल कहाँ से पाया यार हमेशा? ये पैदाइशी है, मुंबई वाले की स्माइल बहुत होती है। अच्छा, ई दतवा कौन कोलगेट करा के राजू इतना उज्जर उज्जर? I am पान, पान चबा, बनारसी में पान आया ना, बनारसी पान चबा लिया। अच्छा, ई दतवा कैसे तोहार उज्जर भा यार इतना? सब नहीं ना यार, राज गजब है। जी सब डाबरलाल दंत मंजन का कमाल है भाई। हमारे यहाँ गाँव में तो सब दतून करत हैं, दतून। छी! वही। अच्छा, ये मोंटी भाई, और मोंटी भाई, सुने तोहरे पास खूब पैसा बा। बहुत सारे पैसे हैं भाई, बहुत। ई देख ला, नंगा पुंगा गाँव के मनई चड्ढा पहिने हैं, इनका से कनौ का बा, कुछ शरीर ही नहीं लागत बा। क्या कर रहे हो तुम लोग यार? ये दोनों जने झगड़ा किए हैं 20 रुपया भी ना मोंटी भाई। ओ नो यार, हाँ। 20 रुपए। छोटी छोटी बातों पे यार तुम लोग झगड़ा करते हो। ये लो, किसका था? रुको, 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 रुको। हम दे देब, टेंशन नहीं ला। ठीक है ना, हम दे देब इनका से के, हम दे देब, हम दे देब। हम ही कहा थे मोंटी भाई, यार, कब हम इन्हन लड़कियन के बम्बई घुमावा। अच्छा, ये मोंटी भाई, ये बतावा, वहाँ शूटिंग वूटिंग जौन होता तो शूटिंग में जाना था, कैसे होता है? यस यार, यस। मैं शूटिंग में गया था, मैं शूटिंग में बराबर जाता हूँ। अच्छा, कुछ करा थोड़ा सा। हे नहीं, का नाम है ना, सलमान खान का बहुत बड़ा फैन हूँ, कहें सलमान खान में बॉडी बनाऊँ। सलमान खान, सलमान खान तो रोज मेरे से चाय पीते हैं, चाय। और कल यार, मैं आ रहा था, अक्षय कुमार का, हाँ, साथ दो दो हाथ हो गया है। अच्छा? हाँ। यार, अक्षय कुमार तो बहुत बड़ा खिलाड़ी हो ना। मेरे आगे यार साहब जी के हाँ, बॉडी सब फेल है मेरे आगे। ओ, सुनील शेट्टी आए, बोले, "ओ नो, ये क्या कर रहा?" मैं बोला, "यार, ये झूठे बात पे लड़ रहा है, दो दो हाथ।" ए, चल। मोंटी भाई, हम कहे चाय नाश्ता कर लेते हैं। क्या? पैसा चाहिए? हाँ। अरे यार, ऐसा बोलो ना, पकड़ो, ये लो। यार, पैसे की बात मत करो। यार, तुम लोग यार कमाल हो, अमीर आदमी देखे नहीं, बस पैसा पैसा, यही तुम लोगों की कमी है। दे नहीं, आप बड़वार आदमी हैं ना, आप ये लो यार। आपके तो बम्बई में बहुत बड़ी नौकरी हुआ है। बहुत, बहुत बड़ी। अच्छा, ये बतावा, इतना भीड़ भाड़ होए, 20 जने एक जगह, तोरे चेहरा पे गुस्सा ना आवत? गुस्सा? नो यार, गुस्सा नहीं आता। ये जैसे गरीबों को गुस्सा आता है, मुझे गुस्सा, ये देखो, पैसा है तो गुस्सा कहाँ है? कब मुंबई से आए ना? 2 महीना हो गया मुझे मुंबई से आए। मोंटी भाई ना, एक आदमी तोरे बारे में कुछ कहत रहा। क्या कह रहा था भाई? जाए दे, बताओ, मैं बहुत बुरा बता यार, क्या कह अरे रहा था? जाए दे, जाए दे यार। गुस्सा नहीं लगती है अरे यार, जाए दे यार, मोंटी भाई, तो गुस्सा लग जाए। अरे भाई, मैं बोल रहा हूँ, मुझे गुस्सा नहीं आता, अरे बताओ। मोंटी भाई, जाए दे, आप बहुत अच्छा मनई हैं, आप जाए दो, कोनो बात नहीं। हे भाई, देखो, मुझे गुस्सा आ रहा है। नहीं, नहीं, गुस्सा तो नहीं, अपना, आप देखा, आप बहुत अच्छा। तुम बताओ यार, बताओ, मुझे गुस्सा नहीं आता, मैं बोल रहा हूँ, मुझे गुस्सा नहीं आता, बताओ। चला। नहीं यार, मुझे गुस्सा नहीं आता, पैसा चाहिए, लो, लो, पैसा लो, पकड़ो, तुम लोग पैसा लो यार, बताओ क्या बात है, मुझे गुस्सा नहीं आता यार, पकड़ो, पैसा लो, क्या बात है? ऊ ना कहत रहा, ऊ जौन मनइया रहा, ऊ कहत रहा, जानता है? बताओ। जाए दे, गुस्सा कर दूंगा। अरे यार भाई, ये लो हेडफोन लो, हेडफोन लो, ये लो पकड़ो। मुझे गुस्सा नहीं होता यार, मुझे गुस्सा आ रहा है? ना, ना, ना। नहीं आ रहा है ना? नहीं। तब यार, बताओ यार, क्या बात है, बताओ। ऐसा नहीं है भाई ना, बात मत सुनो कि ऊ कहत रहा। क्या कह रहा था? जाए दे, तू बहुत अच्छा। ए, सुनो, सुनो, ये लो घड़ी लो। बताओ यार, मुझे गुस्सा नहीं आता, मैं बोल रहा हूँ, मुझे गुस्सा नहीं आता, मुझे गुस्सा नहीं आता, मुझे गुस्सा नहीं आता, बताओ यार। मोंटी भाई, बड़ा महंगा घड़ी है। हाँ भाई, रख लो, रख लो, लेकिन बता दो यार, मुझे गुस्सा नहीं आता, बता दो। जैसे मोंटी भाई, वैसे बतिया कहत रहा ना कि जाए दे, आप गुस्सा ए दाड़ियन, ए दाड़ियन, सुन तू, मुझे गुस्सा आ रहा है। नहीं, गुस्सा तो आ रहा है। मुझे गुस्सा नहीं आता, मुझे गुस्सा नहीं आता यार। भाई बताओ, क्या बात बोला वो लड़का? ऐसा बड़ा महंगा घड़ी है। ये लेना है, ले लो, ले लो भाई, पैसा है, सब कुछ है इसमें, लेकिन भाई मुझे बता दो क्या बोला, मुझे गुस्सा नहीं आता। बात ई बा ना मोंटी भाई, देखा तू बचपन के दोस्त है, अब तोहार ई बॉडी सॉडी सिक्स पैक। मुझे गुस्सा नहीं आता यार भाई। अच्छा, इतना मुस्कुराहट, चेहरे पे ग्लो कैसे बा? और ओकरे बाद अब बता दे तो गुस्सा आ जाबा। मुझे गुस्सा नहीं आता, मैं बोल रहा हूँ भाई। मोंटी भाई, जाए दे, गुस्सा आ जाबा। चला हो, चले। ए भाई सुनो, ए मोछू, मोछू, मुझे गुस्सा आ रहा है। और थोड़ा और बा। ए, मुझे गुस्सा नहीं आता। चला हो, गुस्सा आइए। गुस्सा आ जाबा आप। यार, मुझे गुस्सा नहीं आता, मुझे गुस्सा नहीं आता यार, मुझे गुस्सा नहीं आता। देखो, देखो, गुस्सा आ रहा है, आ रहा है गुस्सा। ये तो ब्रांडेड है। ले लो यार, बताओ क्या कह रहा था भाई? मुझे गुस्सा नहीं आता, मुझे गुस्सा नहीं आता। तो ब्रांडेड है। ये लो, ये लो जूता, जूता फूता सब लेके जाओ, लेकिन भाई बता दो। बताई देबे मोंटी भाई। गुस्सा आ गया, गुस्सा आ गया। ए हे, इधर आ भाई, मुझे गुस्सा आ रहा है। थोड़ा, थोड़ा, थोड़ा यार, मुझे गुस्सा नहीं आता भाई। इतना गुस्सा जिन करा। बता दो यार। इतना गुस्सा जिन करा ना। बता दो यार, मुझे गुस्सा नहीं आता भाई, मुझे गुस्सा नहीं आता यार। देखो गुस्सा कहीं दिख रहा है। अच्छा चलो ठीक है, बता देते हैं। वो कहत रहा ना। हाँ। बता दी हो? बता दो। बता दे, बता दे। वो कहत रहा ना, मोंटी भाई बहुत खूबसूरत है। रुको, रुको। साले मुझे बहका कर सब मुझे लूट लिए, सब लूट ले गए, घड़ी, टी शर्ट, जूता, पैसा, बैग, सब। अब मैं आज के बाद इस गांव में नहीं आऊंगा।